हमरे सामने अपने गर्लफ्रेंड के नाम लेबे, हाँ? तू तो नीक रही हो, अरे। इतनी सुंदरी रही हो, हाँ? अरे हम कहत है। मारी? नाही। मारी? नाही। मारी? हाँ। एकदम दिमाग खराब है हमार। अब तोका हम का बताई, हमार मूड़ बहुत पिरात बाटे। अच्छा, ये बिना बान्हे है, हम कहे अब तो मेहरारू से मनसेधू बनत है। पानी में मिले तो लगे पानी जैसी, और जिस्म में मिले तो लगे जवानी जैसी हो, जवानी जैसी। तू फिर दारू पिए लागे आज? हाँ, पियत तो हई, हम अपने पैसा के पियत हई, तोरे बाप के पैसा से ना पियत हई, समझत है कि ना? तू हो तू ना केउ बोले वाली, हम चाहे दारू पियी चाहे गांजा। एक काम कर, हम पानी डाल, पानी डाल कहत हई ना। हमका हमरे गर्लफ्रेंड के याद आवत है, यही बिना दारू पीत है हम। जब तोका अपने गर्लफ्रेंड के इतनी याद आवत, तो का करे बिना हमसे शादिये कइले हा? अरे हम शादी बिना ना मानत रहे, पता नहीं साला तोहार बाप हमरे गले में लायक लटका दिस तोका, पता नहीं कहाँ से। शकल न सूरत देखे ताके लाए बाटू, जौन तोसे हम शादी करीत। तोरे गर्लफ्रेंड से तू अच्छी नहीं हो, तो तोका छोड़ के चली गई। हमरे गर्लफ्रेंड के नाम ना लिहू अपने गंदी जुबान से, बता देत है। एक शब्द उल्टा सीधा ना कहू। एक काम कर, एक पियो। हम शराब ना पीत। पियो, एक पियो, जैसे हम कहते वैसे करते। दिमाग खराब कइ के रख दे यार। हमार गर्लफ्रेंड इतना अच्छी रही ना कि तू का जाना। तू हमरे सामने अपने गर्लफ्रेंड के नाम लेबे, हाँ? तू तो नीक रही हो, अरे। इतनी सुंदरी रही हो, हाँ? अरे हम कहत है। का बतावत बाटे? का कहत बाटे, हाँ? अरे वो तो हमरे मुँह से निकल गया वैसे बस, ए। कैसे वैसे निकल गया है? एक बात हमका बता, कतौ भी ना चक्कर चलत बा उनसे? नहीं, हमार तो चक्कर उक्कर ना चलता है। बताओ, एक पैक पीस इतना तगड़ा करे चढ़िए। जा, आज के बाद से हमका दारू पियाए जिन, बता दे, नहीं तो ऐसे लोग को खून के दबोए के ना तो निपोर देबी हो, जान ले। हाँ। अरे, अरे छोड़ा, ए गाँव वाले। गाँव वाले आई है, छोड़ा, हाँ? गाँव वाले आई है, कहाँ भागत बाटे, रुका तो। कबे? हाँ चाचा। स्कूल से काहे चला है? उ चाचा बताई ना, हमरे स्कूल के मास्टर जी खतम होइ गए। चल ठीक है, अंदर जा पढ़ा, कतौ घूमे ना जाए के, बताइ देत ही। ठीक है। बतावा, गजब जमाना आई है, इतना हट्टा कट्टा मास्टर रहन, काहे के में खतम होइ गए, कुछ समझ ना आवत। अरे मास्टर हियाँ? हाँ, का बा, उ आपके भतीजो बताइस ना हाँ। कि हमरे चाचा खतम होइ गए। देखे चला आए हम। अरे उ तो हमसे बताइस मास्टर खतम होइ गए, ई बेर स्कूल में छुट्टी होइ है। कहो, ई बतावा, तोहार भतीजो कतहु बहाना त ना करता है यार, न पढ़े भी ना? अब बहाना करते हैं। कबे चोन्हरवा? मास्टर तनी से साइकिल लेके हम होई जे तो। का बा चाचा? का रे, जौन तोहरे मास्टर खतम भएन, हाँ। बीमार रहन का? हाँ, हाँ, सब कहत रहन उनके सांस बहुत फूलत रही। तो हार्ट अटैक आए होई फिर? नहीं, नहीं, सब कहन दम के मरीज रहे। अच्छा। और बेचारू बहुत बढ़िया पढ़ावत रहे। हाँ। हाँ, अंग्रेजी टू अंग्रेजी। चला ठीक है। मास्टर तनी हियाँ बताओ। हाँ भाई। एक है ना यहाँ? ये तो एकदम सेम टू सेम हमरे मास्टर खान लागत है। तू साले ने झूठ बोलत है? बताओ, हमसे मास्टर खतम होइ गए ने। कबे झूठ काहे बोले थे? चाचा का बताई, आज जौन अटे स्कूल जाए के मन ना रहा। साले स्कूल जाए के मन ना, मास्टर मारी डबू तू, हाँ? मास्टर के मारी डबू। ये बताओ, कहत रहे हमरे चाचा खतम होइ गए ना, इनके आत्मा खड़ी आई। हाँ, कबे झूठ काहे बोलते, हम मर गया ही? अरे नहीं चाचा, उ कुछ ना बताए रहे हम सब। एक काम कर, बैग उठाओ, लेके जाए स्कूल। ए भाई साहब, हम इनका पढ़ाए ना पाओ। काहे? इनका हरदम बहाने रहत है, कतहूँ खेत गोड़े के है, कतहूँ यूरिया का होगा, खेत में डारे के है। रोज बहाने मारते, जितना काम करावत है इनसे तू। काम तो ऐसे कौनो ना करे रोज मास्टर, सारा काम हमहिन करी थी। एकर मतलब तो इतना झूठ बोलत है बे। स्कूल में एक एक बहाना ऐसा बतावत है। हैं? पढ़बे न का तैं, पढ़बे लिखबे न का तैं? पड़ोसी सारे पढ़ के आगे हो जाता है, नौकरी पाई जाता है, तू खेत गोड़बू, हैं? अब चाचा का बताई, जब हमका जौन आटे आवत जात ना तो जबरदस्ती स्कूल भेजत है, पढ़े में मन ना लागत हमार। सारे पढ़ लिख ले, बियाह होई जाए, समझे ना, बियाहवो न होए। भाई साहब, हमरे स्कूल में न भेजा, बस हम जात ही। अरे तो मास्टर ले, जब इनका पढ़उबे तब पढ़िहैं, अब इनका बांध के मारे कौनो गलती करें। चला ठीक है, एक मौका देत ही, ओकरे बाद फिर हम छोड़ब न, बता देत ही। चला ठीक है, बैग लेके जा, स्कूल जा, भाग। आधा टाइम तो बीत गया है चाचा, हम कहते यार छुट्टी न कैली, बिहान से जाब। ना है, तुरंत बैग उठावा जा, आधा टाइम पढ़ा तू, बहाना मारत है। मेहरारू से बहस जे करबा भाई हो, भाई हो, भूखे सुतब्या खनवा ना बनाई हो, पल भर में महाभारत छिड़ जाई हो, ज्यादा बोलब्या छोड़ के नैहर जाई हो। कसो काका, बड़ा आज राग बैठावत है। का करी, राग न बैठाई तो और का करी? काका, आज तोहरे गा हम मेहरारू क हाथे चापा। बस का भवा हो, आज काकी फिर लपेटे हाथ तोहका? अरे तो का करी यार, अब बतावा, दारू पिए बैठा रहे यार, वही में होई के तनी के बाहा से यार, का गर्लफ्रेंड के नाम आई के मार धोई बहा दिन मारे आए, ओठवे फूट गया। नहीं, नहीं, तब तो सही करे हैं। बताओ, बुढ़ाई ताई तू जौन इश्क लड़उबे त का होई? अबे साले, हम बूढ़ा नहीं, हैं? अरे, होइ गया, आधी उम्र बीत गया, और का अबे तू जवान है? बता, बता, ऐसा। आधी उम्र बीत गए। अब क्या, ई दोपहरे कहीं पढ़े जाई जात है? अरे नाही यार काका, का बताई यार, दिमाग लगाए रहे पर सब फेल होइ गवा। फेल होइ गवा? और का यार, अब का करी, अब स्कूल जाइन के पड़े, नाही घरे जाब तो फिर काका हमरे हुलिहैं। एक काम करा। हाँ। तनिक यार हमार सपोर्ट कइ देते तो आज अपने मेहरारू का हम जान ले बल्ब पाती। अब देखा काका, स्कूल जाए के जरूरी बाटे, नाही चला चली जौन अटे। अब अगर ना जाब त ना, मास्टर हमरे बहुत लंठ हा, उ जानत नाही ना, काका से बताइ देइहैं, दिक्कत होइ जाए। यार, तोहका हम 200 रुपया देब, अब सोच ले, 200 रुपया देब और हमरे साथे चला, बस जैसे कहब उहे करे जाया बस। तोरे काकी के तो आज हम मुँह बानर कइ देब एकदम मार के, जान ले। बात तो सही कहत हा काका, आधा दिहाड़ी बीतिन गया है, आधा दिहाड़ी कैसे तोहरे किहाँ बिताइ ले। हाँ। अब बिहान से जाब स्कूले। और का, अब वैसे काकी तोहरे देखा लहवा दे रही ना तोहरे चाचा से। अरे जा, जाऊ, गलती कह रहे, अमरूद तोड़ ले रहे, वो पूछे ना रहे ना। हाँ, तो हमारे साथ देबे कि नाहीं? ठीक है काका, लेकिन 200 रुपया पहिले दइ दे, हाँ? हाँ, तुरंत लइ ले, चला। चला। अरे दादा रे, हम बहुत मारे बा यार। उठावे के पड़े का? नहीं, चल ले भाई। अब एक बात सुन ले। हाँ, हिसाब से काम करे। कहाँ गऊ? सुनत यहाँ? ए काका। हाँ। उनका बुलाया बाद में, एक काम करा, पहले 200 रुपया दइ दे। नहीं तू दू परानी आपसे में लड़े लगबे, तो हमारा 200 रुपया बिलाई जाए। अरे यार, तू तो 200 रुपया, 200 रुपया के चक्कर में पड़ा है, है ना? ले, इतना दिन से एकर टेटियाई के धरे रहे है, जौन आटे का पौआ मारी तो। अरे काका, जौन आटे शारीरिक ध्यान देवा करा, पौआ मारबे ना निपुर जाबे। अरे यार, हम कहत ही। तू का करी हियाँ आए बाटे? तोका एकदम समझाए समझ में ना, चुम्मर के बैग बिस्तरा उठाओ, ये चल अपने घरे। अरे बतिया तो सुनबू। का बतिया सुनी? इनके आदत तू जानते ना, ठीक बा, बहुत चोट्टा बाटे न। अरे चोट्टा नहीं, पोट्टा बा। उ आए बाटे अपना से एक ठी गेम खेलावे। कौन गेम खेलावे आए बाटे ना? कौन गेम? अरे काकी, हमार बतिया सुनबू? हम ऐसा गेम खेलावे चलत ही ना, आज तू काका के जौन बल्बे धोबू। सही में? कोनो बात ना भाई, बैठे, ठीक बा। हाँ, हाँ, ठीक है, अब है कहती है। चला। एक मिनट रुक जा, बताओ कै उंगरी बाई? दुई ठे। फिर से बताओ, कै उंगरी बा? चार ठे। सही बा, इनका देखात ना बा। हाँ, चली गेम शुरू करी? हाँ, शुरू करा है। ई बताओ, मारी? नाही। मारी? हाँ। अबे साले। बहुत मस्त गेम बा, जितना खेलबो भैया उतनी देर हम खेलब, एकदम काम से फुर्सत है। ठीक है काकी। चला ठीक है, फिर से आए। हाँ। मारी? नाही। मारी? हाँ। हाँ, चला फिर से आए, फिर से। मारी? नाही। मारी? नाही। मारी? हाँ। हाँ, बैठी रहा, अब गेम याद का करी हम अब। चला फिर से। मारी? हाँ। ए, नहीं, गेम हम ना होए, ठीक बा? अब तू ना पूछबे, हम पूछब। अरे भैया, ले तू ही न पूछ ले। मारी? नाही। मारी? नाही। मारी? हाँ। हाँ, चला फिर शुरू करा। इतना तेज मार दे कि ना, हमार मूड़ चढ़ जाई है। अरे तब का भा, गेम आटे, अब हमरे मारा तू, अब हमरे दाएं, हमारे नसीब तेज है, भगवान बचाई दिए ता। मारी? नाही। मारी? हाँ। हम कह दे, कौन अरे, खिलावत बाटे? काका, हम तोहका कहत रहे ना कि हम 200 रुपये के चक्कर में तोरे मार ना ए, सुनो, सुनो, के 200 रुपया है? अरे नहीं काका, हमका 200 रुपया देहेन, कहन कि जौन अटे चला ये गेम खिलाए द्या, जय दाएं तोरे जौन गोड़े में खोदब, तय दाएं कह द्या मारा। अरे। हमसे बदला ले बिना करे था। पीट देहे बाटे, पीट देहे बाटे, लात तो हमरा मूड़ झड़ जात बाटे। अरे तो का करी अब हम? यार तू बहुत, बहुत हरामी है यार, चोन्हर। वो हरामी ना बा, वो सही बात ठीक बा। का धान कटो बता? ए भैया सुना। का बा? अपने भतीजे के ना समझाए ला, बता देती। का भा? अब का बताई तोका, हमरे आदमी से हमका मरवाएन है। अरे वो तो स्कूल का बाटे, बताओ, ये मरवाइस तोका? स्कूल पिस्कूल ना का बाटे, ठीक बा? वो हमरे दुआरो बैठ के का जनी कौन गेम निपोरी खेलत रहन, हमरे आदमी हमका धई जरे बाटे, इतना तेज तेज मारे बाटे, हमरे चक्कर आवत बा बे मूड़े में। झूठ तो ना बोल दिया तू? अब आज हमरे पागल कुत्ता काटे बा, हम जो तोरे ओरहन दे, वो झूठ है। अरे तो बैग उठा के पढ़ाई गया है। कबो और स्कूल गए बाटेन कि आजे चला जाइए स्कूल? उनका सही ढंग से समझाए ला बता देते, ठीक बा? एका इतना समझाए रे साले, तो रुकत बताई। एकदम दिमाग खराब है हमार, हाँ? का भा काका, काहे अब मारता है? ये बता, तो पढ़बे लिखबे ना का? अरे काहे काका, तो रहे स्कूलवा? साले स्कूल गए रहे, कल्लू घरे जाके गेम खेलत रहे रे। कौन गेम खेलत रहे ते? अरे काका, उन्हें जौन आटे कल्लू काका रस्तों में मिल गए हैं। हाँ। कहन बेटवा तोका 200 रुपया देबे, ऐसे ऐसे करे का, तो हम उन्हें के साथे चला गए 200 रुपये के लालच में। साले 200 रुपये के चक्कर में पढ़ाई के नुकसान करबे, हाँ? ईंटे गारा करबे का तय? अब काका, हमार पढ़े मन ना लागे, तोसी कह दाएं बताई, तब जौन है जबरदस्ती भेजत है। साले तहार पढ़े मन ना लागे, तू कहीं रहू ना देब, लफंगे के रहा, भेज दे परदेस, जाऊ कमाऊ। नहीं, तो फिर हम पढ़बे, परदेस वरदेस ना जाबे। अगर कल से न पढ़े गए ना, ठिकाबो ना करे। 200 रुपया। करी है करबे तो दिहाड़ी न करबे। अरे दिहाड़ी ना, तू जान ले बैठे वाला काम रहन बस। ए मुलाओ कर। बहिनी, ए बहिनी, आराम करत रहू का? हाँ बहिनी, आराम करत रहे। ई बतावा, अबे तक तो हम मनसेधुए के फेंटा बान्हे देखे रहे, आज नए नए मेहररुओ के देख ले, अनौछा बान्हे मूड़े में। अब तोका हम का बताई, हमार मूड़ बहुत पिरात बाटे। अच्छा, ई बिना बान्हे है, हम कहे अब तू मेहरारू से मनसेधू बनत है। नाही बहिनी, हमरे नहीं आदमी जौन बाटे ना, हाँ। हमका मारे ने बहुत तेज, और मुड़वा में बहुत तेज पिरात बाटे। का हो, ई बतावा, आज कैसे सूरज पूरब मुँह से पश्चिम मुँह हुई गवा? मतलब रोज वो कचरा जात रहे ना, आज कैसे तोका मार देहेन? अब देखा, इतना हम ना बताए पाउब कैसे मारे, का बात से मारे ने। दवाई हो तो दे दे, दर्द के गोली हम एक खा ली, मैं बहुत ज्यादा मुड़वा पिरात बा। एक बात बताई बहिनी, दवाइया त बाटे एक पत्ता, लेकिन ओमा गोलिये नाहीं बा। ए बहिनी, ता का मतलब तो दवाई ना बा? नाहीं ना बहिनी, पत्तो पूरा धरी बा, मगर दवाइया खतम होइ गया। सुबेरो हमरो मूड़ पिराए लग रहा, खाइ लीने तो हम। पत्तवा का करे बिना सर्च के रखे बाटू, वो फेंक दे। हाँ, बात सही कहतिया, रखे हुए देखाए के मंगाई थे फिर दवाइया हम ना। अच्छा, मंगाऊ हो तो एक गोली दे दू, खा लेब हम। अबे आज तो हम खाए नहीं, आज जरूरत ही ना है ना, जब फिर कुछ पिराए फिर मंगाउब। तो रखे हो तबो ना देबू। नहीं देखी तो।